अरे दादा, अरे दादा, पहले ही प्रधान के बिटिया हो, फोन किहा ही। हेलो, हाँ डार्लिंग, आय? के? हम? हम यहरिया हन खेतवा कोरिया खरिहनवा मा। हाँ? बा यार, कोई नाहीं इधर, ये नंबर ऐसे काम धाम रहा तब चलाएन। के कहे? तोहर बप्पा? अरे पहले ही? हाँ? अरे हमरे बारे में कहा रे? का कह रहे? अच्छा, कह रहे कि ना बतुआ तो का है? अरे कौनो बात नहीं। जय राम सुनील भैया। जय राम, जय राम। और बताओ का? बस ठीक है। अरे इधरिया में आए हैं वो। के भैया? अरे कमलेश प्रेमी। आया है, हम तो नहीं देखे ना बाबू। अरे इधरिये गए हैं। अच्छा। तोहरे गाँव में जो पहले ही प्रधान नहीं है? पहले ही प्रधान। हाँ, उनके बिट्टी बस चला था जो उनका ऐसा चक्कर। अच्छा, अच्छा, हाँ। देखेन तो है, एक दिन देखेन है। अच्छा, अच्छा। खड़े हुआ मैया। हाँ, हाँ। मजा मारे हैं उन्हीं। अरे भैया, अकेले खाली मजा तो नहीं लेत है। तो तनी मिल लिया जाए। मिले तो है, का बोला था? कहा जाए, हमरे कहूँ जुगाड़ उगाड़ लगा दे तो बढ़िया रहत यार। हमरे सबके जवनिया वनिया फाटा यार। अरे, मिले तो हमने न जानी थे भैया। अरे, रजई वजई तो फाड़ फूट गया, इतना बुरा सोवा जाए। का बताई, रजाई भी तो एकदम दग गवा है। दग गवा रतिया के हमार। हाँ। हाँ, प्रेमी भैया। भैया, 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 नमस्कार। जय राम, जय राम भैया। और बताओ। ठीक है, ठीक है, बढ़िया। कैसे बतवा डारते हो? कोई ना होए। कोई ना होए। अरे, एक मिनट, हमार दोस्त होए, वही से बतवात रहन। और बताओ, ठीक है? ठीक है, जानी थे कैसे बतवात हो। अरे, वही होए ना, पहले ही बिटीवा। नहीं यार। अरे दोस्त, अकेले अकेले मजा लिहा हो। नहीं, हम नहीं करी तो सुनो, उन्हीं हमरे बिना कहती कि बाबू तुमसे, ये दादा, अरे दोस्त। तो उनका बताए थे भैया ना हाँ, हाँ। कि हम नहीं करी तो उनके पहले ही के बिटिया के लगा फोन, वो अपने करत ही हमरे लगा। अच्छा, अच्छा। कहत ही है कि बाबू, जब से तुहसे दिना में हम चार छह चक्कर बतवाए नहीं लीते, तब तक, अरे दादा, हमार मन ही नहीं लागत है। अच्छा। हाँ, तो हम नहीं करी थे भैया, अब हमार कौन गलती, जब कोई फोन करता तो हम बतवाए लीते। हाँ? हाँ। और बताओ, ठीक है? ठीक है, तो कोई शादी ब्याह तय होई गया है भैया? के के? वही पहले बिटिया के। शादी तय होई? हाँ, हमरे गाँव में होत है। अब वो तो हमसे नहीं बताइस भैया, कैसे होत है भैया तोरे गउँवा? अरे गोबरे के लड़कवा है, गोबरे का है। गोबरे के लड़कवा? हाँ, हाँ। अरे दादा, वो तो हमार दोस्त होए, तब तो ठीक है। ठीक है। हाँ, शादी के पहले और शादी के बाद ही जाके उनके घरे बैठ पाए। अरे दादा, अरे दादा, ई तब होई वही दिनों रात हंच के, हंच के। अरे दादा, तो का बताए थे संदीप भैया, एक दिन हम वहीं मिले सुनील भैया, पहले ही बाबू। अच्छा, अच्छा। पहले ही प्रधान। अच्छा। तो कहेन, "हे, तू कैसे बतवात हो हमरे घर में?" तो हम कहेन कि मने कैसे हम बतवाई थे, हम का करे फोन करे जे, कहेन नाहीं, तोहार फोन नंबर हमरे मोबाइल पर छपा रहता है घर वाले। तो हम कहेन, "अब हमें का पता, तू अपने घर वाले से पूछो कि क्या लगावत हमरे लगा।" अच्छा। मने हर क्या सोचिन, तो हम कहेन, "देख ले पहले ही, तू प्रधान होबो तो अपने घरे होबो। हमहू कहे बा, इस पूरा गोमड़ी मौजा, अल्लाह गोंडा, बलरामपुर, बहराइच, फैजाबाद, सबे पहचानत है।" अच्छा। हाँ, अब इधर उधर निगाह न करो, नहीं तो वो लात मारा भी कि पहले ही तो प्रधानी भूल जाबो आपन। अच्छा। तब कहेन कि नहीं बाबू, तू तो गुस्साई गयो, कहेन गुस्साई गयो, तो हम कहेन गुस्सा वाला तो करबे करबो, तो हम का करी? अरे तो का भा? अरे भाई। बतवा, के तुका रोके है यार? हम्मे? हाँ। हम्मे कोई ऐसी जितना चौहद्दी है ना, हाँ। सब चीन्हत हैं। हाँ। और कोई जहिया हम्मे हाथ लगा दिन पहले प्रधान ना, अच्छा, अच्छा। तहिया उन्हों के बात जाई बाजा, एका समझ लियो। दुई बाजी नंबर हमहू दिहन ना भैया। हाँ। अब फोनवा ही ना आवा। अरे दादा, सच्चा है? और देख देख हंसी है भैया हम। और नंबर के दे आए, लेकिन फोन आज तक नहीं लगाए। अगर कहूँ जान गा ना पहले बा, तो अच्छा। तुमका वो मार मारी पटक पटक के तो गा जाबो। चलो संदीप भैया, हम तो कहते ना हाँ। कि ये सब देखो, दुनिया के बवाल है, चाहे जौन करो, हाँ। लेकिन अपने हिसाब से नहीं, होशियारी से रहो बस, है नहीं? गलत कहते हैं। सही बात। कोई देखो, अपने गाँव में, अपने घर में बेइज्जती ना हो पावे। अगर फोन आवत तो बतवान, इस कौनो फर्क नहीं, बतवा लो हाल चाल। हम यहाँ पहले ही प्रधान का समझाएन, तो वह कहन कि तू ना जान तो हम तुक्का घर से बंधवाए ले, हथवा गोड़वा तोर बंधवाए। हम बस करे खोई जोन कइ लिहा जाओ। कुछ ना प्रधान का डांट दिहन। हम कहन, हमरे संदीप भैया, सुनील भैया, हमको कोनो डराई चलो, चलो, चला जाओ। उनके ऐसे तैसे प्रधान हो तो अपने प्रधान हो। उनका जब करी